केहू के तल्ला दो तल्ला के नौकरी निक बा हो, के नौकरी निक बा सखिया रे, सखी हमके कांस के मड़हिए निक बा। माँ भौजी देखे त सुलग जाए। माई, माई रे! अरे का बिट्टी, अरे इतना सज बज के कहाँ जात हउआ? सज बज के कहाँ जात है? आज हमार मन करे कि हम सज बज के रही, अपने घरे हम वैसे रहत रहे सज बज के। तब बहुत दिन होइ गया रहा, जानत हो, सादे सिंपल में यहाँ रहत रहे, नैहरे में के इतना सजत बजत है। ससुराल त ससुराल होत है, बाऊ नैहरे में ना। हाँ। अउ ई कहत रहे बिट्टी, हाँ। अब देखा दीपावली आइ गवा बा, धान सान होइ गवा बा, रच के हे घर में गोबर सोबर नाइ दे, रच के, रच के दुअरो गोरवा लीप नहीं आवा जवन हउवइ। जानो, अब हमहू कामइ करत रही थे, अब बनाए बनाए है तोहरे लड़कन के खाना वाना दिए, अब रच के तनी ई कुल गोबर नाइ आवा जानो, बड़की माई के यहाँ से गोबर ले ले, कुल लीप नहीं आवा। और तू कहाँ जाता हूँ? अरे चली कपड़ा धोई ले, अब हमका जवन हउवइ जाए के बा, हम मावा क पुअरा पीटे है, उनका पहुँचावे के बा। अब इतना ठाट बाट नैहरे में नाई निक लागत जानू, नैहरे में देखत हऊ सब भाई बापे के सामने टुकली उचार देते ना, तू एकदम ऊपर से नीचे तक एकदम सेट बाऊ। अब हमार सुहाग बना बा त का करी, चली टुकली उतार धर दी बगले? अरे रानी, तोहार सुहाग बना बा त हम ई नाई कहते तू अपन सुहाग उतार दे ना, अपन सुहाग भगवान करे तोहार सुहाग हमेशा ऐसे ही बना रहा है, हम सुहागे भी नाई कुछ कहत है। यार भौजी, एके बिना हम ना आई कि आई तोहार गोबर माटी पानी करी हम। त नैहरे में हऊ बहिनी, त हाथ पटाई लेबू, कुछ होइ जाए। तुम्हें पता, अब गोबर से हमें वैसे घिन लागत है। ओहे बिना गोबरे के पूजा पाठ नाई होत है, गोबरे से लिपात है तबे पूजा पाठ होत है। कुछ भी होए, इतना सज बज के आए रहे, हमारा तो एकदम हमरे सजे बजे पानी फेर देता हो तू तो। इतना कई ना आऊ काम जवन हउवे, जाए माऊ जल्दी से कई ले जान तू, अब धान काटे ले और आलू बोवे के बाटे, खेत पक गवा बाटे, जोतावे के बा। अब बहिन बेटिया केथा भी ना आवत हिन, तनके सोचा करा पहिले। जब जाए लगे तो देत के तो तब तो फाटी जात है, तो कहबू, "अरे पप्पा रे, इतना ले जाऊ बिट्टी।" अरे बहिनी, अब जितना हमरे होता, अब उम्मन से हम तोहे कुल उठाई दे न देबै। जा गोबर लेके आवा, हम न जाब कहूँ गोबर फोबरा नहीं। अच्छा चलो ठीक बा, हम गोबर लिया के दे देते, लेकिन कुल लीप नहीं आवा, जानू। हाँ, जा। हाँ, और तोहार मन कहे थी चूड़िया सूड़िया उतार दू, नहीं तो बाद में वो कहबू कि हमार चूड़ी खराब, चलो मैं चूड़ी देवावा। अब जानत हो पैसा कौड़ी बा ना, बड़ा ठाला भी है सब मत। हम लेके आवत है गोबर। हम लेके आवत है गोबर। हम नौकरानी बनाई लेन अपने, हम घरे करबे नाई करी, दूल्हा हमार सिग्गप चढ़ा के बैठाए रहत है, यहाँ इनका हम गोबर डाल बड़ी, इनके यहाँ आवत हमेशा कामे बजावत रहे, हम न करब गोबर पानी, अपन आप करें, चलते है बैठब चुपचाप। ना, हम नहाए धोए सज बज के आई है, तो इन्हें भी न चली गोबर माटी डाली। तीज त्योहार आवत जाए अपन डालें, घर दुआर साफ करें। पर का बताई, हमारो तो घर आ है ही है, जिंदगी भर तो हम करत कहीं आए हैं, उन्हें लागत है कि हमरे कबो करे नाई है। माई के बताई देबे ना, त अघवाई दे नहीं, उन हमेशा हमें अड़वे रहत है। गाइन गोबर ना नहीं आई। बिट्टी, ए बिट्टी। का? अरे तू ये बैठी हो ना, देखे हे, देखा हे या, उनके तसला नाई रहा, गोबर लइके आए हैं, उ गोबरा लइला, हेतनल माटी मिलई रे, एक बाल्टी पानी, और लइके ना बढ़िया से खूब चिक्कन के तनी लीप देहो, खूब तनी से हथवा करेरे माटी से, खूब ऐसे दाब दाब लीपू, जइसे मटिया उचरे उचरे ने, जानू? बस होइ गया? हाँ, खाऊ हो कि नहीं? दू। अब हम तोहे खाना परोसे आई? खाना परोसे जाए। ई ससुराल नाई है तोहार, नहीं। अरे यार, तू बार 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 हमें ये जिन याद दिलावा करे कि हमार ससुराल नाई है। तब जाता ही लीप देबे, जाता बांस ना करा। जंगरे खटा करा, पेटे खावा करा। आई हैं। ठाट लगाई के बैठी रही, थरिया थरिया मिले, भकर भकर चाप ले। इहे महतारी सहूर सिखाए बा हमार बिटिया नैहरे काम ना करे। आए तो बिटिया उनका नैहरे में आई बा, रोटी तोड़े तो कामो करे ना, मुहनो चले, हथो चले, तब ज्यादा नीक लागे। अब ऐसे बैठी रहते, भले भाई एकदम हमार आदत पड़ गया, अब मुँह खोलब, अब इनसे काम करवाई, कम से कम यही खूटत न गड़ही आई के नैहरे में। आई हैं। आइन बड़ी। चार दिन आवा, ई सोचा कि चला नैहरे सोहता भौजाई भाई हन। यहाँ वन कर सके खाली गुलामी बजावा तब निक हो। ये तो नल इतना गाढ़ चलत है, टोटी लगवा दे हैं, पता न कहिया एमन से पानी निकले, देखी निकलत है कि नहीं। पानी ना, एमन से दूध निकले, पियत जाया। गड़वावा इतना दिन से लगवाए दे हैं, का जनी कहाँ। इतना निक निक हमार चूड़ी, ये कुल गोबर माटी होइ जाए। दुनिया भर काम धाम जना, तीज त्योहार इनकर हमही बिना त पड़ा बा। नहीं ते अब मन त करत ना कुल घोर घार के ऐसे गिराई दे। या गोबर लियाई हैं, जना हो त खाली आँखी में काजर लगावे बिना लियाई हैं। लोटवा देबू हो? तो छोहर गइन ने। लोटा देखा जनी कहाँ बा। खाली नौकरे त बनाए हैं हमें। हमें एरक चल दीन गाँव में, जात है गाँव में, देखा जनी का लूट आई। माई हो, खाली तू बैठे बैठे ना, तो कहाँ गए रहो इतनी देर से? कुछ बोलो जिन। पतोह कोरी तो ढेर रहत हो। पतोहिए तो काम दे, बिटिया थोड़ी काम दे। बिहान कुछ होए दौड़ के अबू बिटिया, कोनो बात होए फोन करबू बिटिया, बिटिया करबू तब। अरे मोरी माई रे माई, डलवाए ले खूब माई गोबर तू हमसे, जैसे का हम दोबारा आइ जाब त कहू, भल बोलाए रहो तू त्योहारे पे, आओ दीदी, कुछ न करवाउब। यहाँ आए के बाद यहाँ गुलामी इनका सब बजावे के पड़त माई लोग का। एक हमरे माई है नो तो और पतोहन कोरी साथ तोहे उठ के कह लिया करा, कहता बिना हमसे करवावत हो। अब दोबारा नहीं आउब यहाँ, बस का मतलब, आखिर इहू करे के बा, इहू करे के बा। जब इहे कुल करे के बा, तो इससे अच्छा अपने घर सजाए रहा, संवारे रहा। घर दुआर खाली जब हमें आए थे, तब चिकनन देखान मिलत है, और वैसे आवत, ऐसे लागत कुकुर बिलार ना बैठे लाए रहते, कुकुरो बिलार बैठत वहीं इनके दुआरे। ए भगवान हो, एक तो गोड़े के बगल हम बैठ नाई पाई, हैं? ऊपर से हमें अढ़ाई दे हैं। अरे मोरी माई रे माई, गोड़ पिराए लगा। का भा बेटी, केस उठाए उठाए लीपत हऊ? जानत हो हमरे गोड़े में दिक्कत बा, त उठाए उठाए लीपी। हमरे बड़ा हँसी आई तोहे देख के। आए हँसबे करबू माई अउने। अरे इतना शरीर के भरियो नाई हऊ कि न लपक लपक तोहे लीपे चाहे न, तू उठाए उठाए लीपत हऊ। लपक लपक आवा तोहे इस बने तब आपन लपक लपक लीपे। अरे बहिनी, हमरे बस का नाई निकुल। अब जान से इतना काम वाम करे ना, कमरिया बड़ा दुखत या। और तनी हथवा जल्दी जल्दी चलावा। छोप देबे वहाँ, समझ लिहू। अरे हो, बुक करे रहू ना ऑनलाइन से साड़ी, आई ब्या। अरे अब यहाँ, हाँ? लीप ना तब। नहीं, पहले दिखावा हमें। फोन, जा, तब देख ले तू। कहाँ से फोन किहे रहा भाई, 1 घंटा लागे ओके आवे में। बड़ी माई है, सही बहका बहका कुल करवाई लेता है हमसे। इतनी तेज कूदी ना, ऑनलाइन से साड़ी ना, आग तोहे मंगवाई देबे। साड़िया कितने वाला मंगाए हो भौजी? अरे बहिनी, 850 के। 850 गोबरा और ले तूने। अब गोबरा, अब इतना ही तू लीप दा, अब सझवा कहीं भैंसिया हगे जाब लेके आई। ना, गोबरा और ले आवत, लीप लाप दे, घर दुआर गन्हात निक नाई लागत। ए, जान तो बिट्टी, वो अपने भैंसिया के ज्यादा खियौती ना, उनका भैंसिया थोड़ा ही हगत है। हाँ। हाँ, कह रही इतना लेके जा, लिपवाई ले, फिर समो का फिर लेके जाऊ। अरे माई, कोनो बात ना, गोड़ हमार ना पिरात बा। हाँ। हाँ, बस कुल ठीक बा। और कोनो काम? हो? हाँ। ऐसे तू अगर काम करत रहतू ना, हम तोहे रोज ऑनलाइन से कुछ ना कुछ मंगाई। अरे भौजी, तू कितनी नीक हो। हाँ, और का। बहकावत नहीं हूँ। अरे नाही, ननद के दिए कम थोड़ू न होत है। हम तोहे नीक नीक बुक करे, चूड़ी बुक करे हई, चुनरी बुक किए हई। करवा चौथ हो बिना का? चार चूड़ी भौरा किए हई। का करे हो? करवा चौथ बिना तो कहाँ करवा चौथ भूखी रहबू बिट्टी? अरे तो हमार करवा चौथ न भूखी रहब, कैसे बतियात हो? तू रहत हो का? तब का न? अच्छा, हम सोची बोकरी के ना, दिन भर तोहर मोहना चलत रहत है, टुपुर टुपुर, हम तो का पता सोची, कुछ नहीं कहत रहे। तू भौजी सही बताए ना, बातें बात में बहुत कुछ बोल देत हुई, जान लू, हमें कितना तकलीफ होत है। रोवा जिन। रोवा जिन हटा। बतावा, इनकर महतारी कहाँ है? अरे, हमार बिटिया कबहू गोबर छुए ना, गोबर हाथे लगाए ना, तवन आज इनके बिटिया के रगड़वाई दे हमकी। अब देखा कौन कौन दिन इन्हें देखे के पड़त, नैहरे में रही। हे बाबूजी, हमार गोड़ बहुत जोर पिरात रही, मोरी माई रे। अरे, अरे बिट्टी, इतना ही क्या? थोड़ा ही बार ली। बाबूजी, अब ना होए हमसे। तोरे गोड़े में आग लग गवा, पिरात तोहर गोड़। ढेर बोला जिन किया करा, समझ गए? एक तो हमार गोड़ पिरात हो, बांस करे हो। काऊ बहस किए है? अच्छा काम कहा तो बहस किए है। हम न कह पाऊ, जा। हाथ कहीं तो नाहीं का, तू मोहना पिरियाता, एक एक थरिया उरत रहा तू लइके। अब इतना रह गया, एक छोड़ के चली गई छिद बिदाई के। अब बूढ़ा बैठी हैं, नो बिटिया की तरफ रही हैं, अब ना मुँहे बोली नाहीं आवता, अब ना बोली हैं। ऐसे ससुरे में करत होई, तबे भाग भाग चली आवत ही नैहरे में। अब बताओ, इतना लीप ली, इतना लीपे में भारी पड़त रहा। आग लागे इनके सहुरे, यही करतब रहा ना, तबे ससुरे से भाग भाग चली आवत ही कि काम ना करे के पड़े। अरे जांगर चोरइहीं कई दिन कहाँ ठेकान लागे न कर। अब बूढ़ा बैठी हैं ना, जहाँ जल्दी से निपुर जाती ना, तिनकर हम ठेकान लगवाई देती हैं अच्छे से, हरदम काऊ जाब बंद कर दी। लेकिन लीप तो देई तब गोबरऊ ना आई बाटे। रहै दे, ऐसे पड़ा रहै दे, कम से कम चार जनी अइहीं, देखिहीं, देखाई, हाँ बहिनी, कैसन इतना छूटा भाई बहिनी, हमरे नंदे के जांगर लाग बा, कम से कम केहू थूके तो उनके मुँह पे, तब पता लागे छोड़ के गई हैं। आज इन्हें हम फोन लगा के बताउब ना, बताउब का बताउब, जब ये फोन करन तबे हम बोलित है कि हाँ हम ठीक है, बहुत अच्छे से ही, हमें यहाँ कुछ ना करे के पड़त बा। अब इन्हें हम कैसे बताई कि हमार भौजी हमें जबरदस्ती गोबर पानी माटी कुल करवावत ही। वहाँ हमेशा हम सोफा चढ़ के बैठी रहत रही, एक काम ना छुअत रहे, घरे में दुनिया भर के नौकर चौकर लगा है। तो का बताई, इनसे तो हमें कुछ छुपौतन बने, चूटा यहाँ आए बैठब चबाई ले जाए भाई। हेलो, हाँ, काऊ ठीक है, हमें लिया के चला, हमें अच्छा नाहीं लागत यहाँ। याद तो अउतै बाटे, याद तो अलग बात है, काऊ बताई, हमें बस अच्छा नाहीं लागत, हमें लिया के चला। तो 2 दिन भवा तो का भवा, हम न रह पाउब, हम आउब हुआँ। तू हमार प्रॉब्लम समझत नाहीं है, जाना कि नाहीं, हमें लिया के चला। दिक्कत का हुए, बताए दी का दिक्कत, दिक्कत बताए दे, तो हो कबक नाहीं, हम अब्बे आवत है याने बिना। भौजी हमार हमेशा जो ना गोबर माटी डलवावत हन, कहत हन त्योहार आवत बा त हे ई करा, हऊ करा, घर दुआर गन्हात बा। बताओ, हम अपने घरे एक माटी नाहीं छुअत रही, गोबर हमसे उठवावत पथवावत हई। हम भौजी से बात ओत ना कराउब, ठीक है? तू आवा, खाली हमें लिया के चला। हम ज्यादा देर बतिया नहीं पाउब ना, भौजी ना एकदम जासूस के नाईं पीछे लगी रहत ही। आज यहीं कौनो ओरी सुन लेही त कहीं वाह, यहाँ के बात वहाँ पहुँचावत हू। चला ठीक बा, रखा। कब आउबा? चला ठीक बा, हम कपड़ा उपड़ा अपन पैक करके धरे रहब ने, जल्दी आया। चला ठीक, ठीक, ठीक। अब हम चली जाब, देखित इनकर त्योहार के देखत इतना कुकुरिया उगे। का बहिनी? के बड़ी उदास हो? का बताई, अब हाँ बताई, कहबा कि जौन है, बहिनी आई घर उजारे बिना उजार के चली जाती। का भे? का भे, देखा, 4 दिन बिना हम घूमे आई यही है, और भौजी हैं, चला घर लीपा, दुआर लीपा, हे करा, हो करा। बताओ, तू इतने बड़े घरे में हमें कह दे, कबो इतना दिन गया है, कबो हमें माटी कुटिया झाड़ू उठावत देखा है? अरे, 4 दिन आए हो, थोड़ा आराम कर तू, कि उहू करे, इहू करे, मतलब का निका फिर यहीं आए? भैया, कहा ना आवे, बिना अपने केहू समझत ना है, तोहई एक है और माई है जो समझत है ना, और केहू समझत ना है। अरे, का भा बिट्टी, का कहत हो अपने भैया से कुल? अरे, कह दू तो छोट होई गयो। छोट ना होई के भैया हो, एक कई बात हम कही आए रहे, आवत है ना आने बिना। अच्छा। कैसन इतने जल्दी? तब हम सोचत है अब त्योहार यूं अपने जब उल्टा सीधा काम करबू तो का करें? आए तो ननद है, नैहरे में रहिन कई दिन तो छोट थोड़ुन होई, ये नहीं कहबा खाली थोड़ से घर च लीपिन है। नाही, कोनो बात ना, हम लीपे लापे, ओसे हमें कोनो दिक्कत ना बा। हमरा यहाँ देखा तू सब हाउ अपने घरे त्योहार मनावत हो, तो हमहू अपने घरे जाए दे। त्योहार अबे बिट्टी दिवाली बे कई दिना बाटे, हमार धनवा पाँचे दिन में निपट जाए। अब ए, तो बतावा। तू मेहमान फोन कई खरक दा। रुका पहले, तोहार बहिन आवतन त काम करव तू। अरे तो जे जहाँ रहे भाई खात बत करबै करे काम, अपने नैहरे जाइत नाई करे। हमहू करित अपने नैहरे, एको दाईं बैठी ना रहे। अब बेइज्जती कराबू केवल अब। काम करे त काम धंधा करे, जांगर थोड़ू घट जात है। गिदकउआ कहीं का जांगर। देख ला भैया। तोहरे से कि नहीं है, घरे के नहीं है ना, बहिन बिटिया कतौ देखे नाहीं। हमहू जाइत नैहरे ना, खटिया बैठ के नाहीं खाई। अगर पेटे खाइत ना, जंगरे खटित है। चला ठीक बा, वो बोलावत है, उन्हें जाए दे, हम जाते सढ़ुआइन लेके आवत है। हाँ, हमरे बहिनी के लिए क्या तब तो नहीं करे। अपने बहिनी बिना कितना खुश रहत है। आप माँ बहिन आए, आप हमरे संगे संगे कुल काम वाम कर ले जानू। तो कब आई जीजा? आवत हन। त अब वैसे साड़ी तो वहीं ऑनलाइन करे रहे, अब इतनी जल्दी जाबू तब कहाँ मिल पाए? हमें ना चाहे तोहार साड़ी और तोहार ऑनलाइन, तू अपने मुँहे में रखा है, ठीक है? अब हम जाता ही आइन बड़ी। हमरे भतारे के लगे मांगे जाऊ जिन। काहे ना जाबे? काहे जाबू? काहे जाब? ये बिना तू आवत, हाँ, मांगे बिना? भाई हमार है, तू लइके ना आ रहू अपने नैहर से कि ना मांगे जाई। जाए जा, बड़ बड़वार रहू ना, ना ते बोलत ना रहे। जात जब आवा त लड़ाई भिड़ाई जिन करे, हम तो ये कहा, ठीक है? और ज्यादा बहस ना करा करा, आवा हमार विदाई करा। भले बा पहिले चली जात है, वो अच्छा भवा, कम से कम अब है वो एक आध हफ्ता बाद जाती नहीं होते, धान काट दा, चूरा कुटाई दे, दुनिया भरे के कामे में काम लगा रहते, से अच्छा वो ऐसे ही जाए, दे देब 100-50 रुपया विदाई, और का देबै? लेकिन हमरे बेइज्जती होए, ननद है, जाए दे, चलते देखब का के साड़ी ओड़ी होए, दई के उनकर विदाई कई दे। आइन बड़ी, देखा, हमरे जाए के कितनी खुशी, हैं? गइन, गइन, और बहिन बोलावत है, वाह, बहिन आए तो बड़ी अच्छी बा। इन्हें का लागत इतनी जल्दी पिंड छोड़ब हम? ना जाबे। अच्छा, अब हम फोन करके मना कर दे रहा है, 2 दिन बाद आया। तो देख ले इनके, इनकर बहिनियों कितनी करता धरता भई हैं, कितनी जंगरैती हैं। कुकुरिया। आवत है। अरे बिट्टी, कपड़ो उपड़ो तहार पैक कई देई? नाही। कैसा? अच्छा, सड़िया कुल लेके जाबू, जौन धोए के ना हो, हमके छतम ना दी, सुखाई जाई। कितना टाइम लागे आवे तू में? ढेर भगावे पे लगी है, हम ना जाब भाई। हम तो मजाक तोहसे करे, तू तो बड़ी खुश देखत रहे, तोरे दिल में का चलता। अरे तोहई त कहू हम जात हई, अपने भाइयों से कहू है, एकर मतलब तू झूठ बोलत हू का? तो हम तोहार सबके दिल देखत रहे कि तोहार सबके जाए, हमरे गए खुशी रहत है कि दुखी रहत है तू सबे। पर तोहे का लागत बा हम इतने आसानी से चली जाबे? तो तोहरो बहिनिया का आई करतबो देख ले, जो कहा तू आवत हूँ ना, चरखट के बैठी रहत हूँ ना, कुछ करत हूँ। तब तू रहबू तब अपने बहिनिया के थोड़ो बोला, हम फोन कई मना कई देत हई कि नाहीं, केस मना कर अब तोहरे भाई के मना कई देबे। अब तू मना करबू ना, हम चलते भैया के बोलब वहाँ। तो तू का करबू तब इहाँ रही, हमार बहिन आए ते? हम कुछ भी करे, तू ओकर ठेका ना ले रहे हो, समझी? तै हमार बहिन आए काम धाम करे, तू ये अपन खाली हर सहर हम खाली ठाट लगाए सोऊ बस, समझ गयो? जब हमार भाई महतारी ना बोलते हैं, तू ना क्यों होती? तू यही सिखाई हऊ, खटिया दबाई सोवे बिना। सीखब। सीखा, और कुल सीखे हऊ। ई मारी नाक कटाई चली गई नैहरे में बियाह का, कैसे उनकर कई उठा, ओकरे बाद आइन फिर ही खूंटा गाड़े, इनके शर्म नाहीं लागत या। अबे लड़त हईन। अरे बताओ, रच के हम मोहार दुआर लिपवाई दे, तो वो जाए भैंस दाग रही ना। इनके रच को बुद्धि बाटे। हम तो इतनी खुश भई के तो चली जाई, लेकिन काऊ बताई, दिमाग के ना एक टेंशन बोझ बनी है हमरे।